अरे भौजी, चाह वाह बनि गए होए तो लाइ के दइ दिया तई। देवर राजा चाय लौटे रहन, लिया, एक तुम पी लिया, एक सासू अम्मा। अम्मा तो हियाँ हइये नहीं ना। कहाँ का चली गई सासू अम्मा सबेरे सबेरे? वो देखा, अम्मा आई गई। अरे सासू अम्मा, हम तुमका हेरित है, लिया चाह पी लिया। का रे पतोहिया, जान जान क्या तरीज करत है? आज तिलवा आही, हैं? आज बरते रहे कहे कि चाह पी लई, हैं? दिमाग में तोरे है कि नहीं है? आ कहूँ तो मौत नहीं ढकवाली के बैठी गई। अरे सासू अम्मा, तुमहू सुबह सुबह बोलो। अरे सुबेरे चाह बनाएन, लड़िकवन कइहाँ चाह खवाएन, तोस खवाएन, देवरवन कइहाँ खवाएन, अपने मनसेधू खवाएन। अब का हमहू पी लियावे? हमरे ध्यान सासू अम्मा कि तिलवा आही आज। तो फिर जान जान क्या तरीज काहे करत, हमका चाह पानी दिया था? ए सासू अम्मा, पिछले साल तो तुम कहतू रही कि अब तुम पंचे तिला विला रहतू तीनी पतोहिया, तो हम ना रहबे, कौनो जरूरी नहीं ना। अपन जौन है कि तुम पंचे रहतू है, हम छोड़ दियाबे, तो हम सोचा का पता तुमका ना रहे के हुआ तिलवा बरते। हाँ, कही तरह, लेकिन हमार जू नहीं माना। सकट मैया का हमका पूजा करे का है। सोचित जब तक जी, जब तक अपन करी ना सपरी तो देखा जाई। ए भौजी, ला फिर ई चाह हमका दइ दिया, वैसे अम्मा बरती हैं। लिया देवर राजा, पी लिया। ले, गंजी लइके आवा है। आ छोटकी मंझली होरिन कइहाँ कहि दिहा कि पानी वानी ना पी लिया है चाह वाह। अरे सासू अम्मा, तुम काहे टेंशन लेत? छोटका मंझिला हम सब जनी तैयारी बनाए हैं अच्छे से, रहे हैं व्रत, ना तो जौन है चाहवा नहीं पिए का, सबके ध्यान धुन है, काहे परेशान हो? हाँ, दूसरी बात गंजी, ई गंजिन में का होई? गंजी तो हम काल्हिन लइ लीना, तुम्हें ध्याने नहीं, तुम पहुड़े सोतू रही हो। आवा रहा बिकाए ठेलिया में दुआरे, तो हम लइ लीना सबके हिस्सा गंजी वंजी। आ इस साल तो भेड़ो बांधा जाई, छोटकी के लड़िका भवा तो। हाँ, हाँ, भेड़ा तो बांधे जाई। जा, अच्छा, लीप पोती डारा जा तीनों जनी, अपन तैयारी करा जा पूजा पाठ के। आ तिल्ली विल्ली धोए होए कि नहीं? सासू अम्मा, सब धोए होए कि सुखवाए डारा है, टेंशन काहे लेतू तुम? अरे अम्मा, भौजी का नहीं जानतू, ई कामन मइहाँ हमार मोटकी भौजी फॉरवर्ड है। ला सासू अम्मा, हम फिर लई नहीं आई गंजी तो लिहे जाई, बाकी इतनी गंजी में कहाँ होई? ले अच्छा, धर जाए। हे सासू अम्मा, लीप पोते के रहिगा, खाली लीप पोती लई, फिर तुमका अपन कपड़ा उपड़ा दे दे, अपन नहा वहा, आ हम कपड़ा उपड़ा अपन सब जने धोए ढाए के अपन पूजा पाठ के तैयारी करा जाए, थोड़े धुना पेड़ा वेड़ा बनाई लीन जाए। हाँ, हाँ, जा बना लिया। का पता चंपा चमेली होरी अवती हुए। ठीक है सासू अम्मा। जहाँ हमार मोटकी पतोहिया रही हुआँ काहे के टेंशन। पी लिया अच्छा दूना चाह। अब चाहसिया होई गए, कुछ ज्यादा ही तुम चाह पिए लागे। हैं? देखे रहे के बीपी हाई, शुगर उगर होए लागे कहूँ। ज्यादा मीठा ना खाए पिए का चाही। अरे अम्मा, कहाँ रोज एक कप नाप के चाह मिलत कहूँ? हैं, आज ती ज्यादा मिली गई है। हे बड़कई जीजी, आज बढ़िया बढ़िया सोहर गाओ, आखिर अपने पंचन के लड़िकन खातिन बरते रहा जात है। हैं, बढ़िया बढ़िया सोहर गावा जाए और धुना पेड़ा बनावा जाए, तब्बे मन लागी। तुम पंचन का कौनो काम करे बैठो, त पहिले न सोहर गाओ, ई गाओ, ऊ गाओ करे लगत हो, हैं? बिना गौनई के तुम्हें कौनो काम ही नहीं हुआ थी। अरे बड़कई जीजी, बिना गौनई के मन नहीं लागत है। तब्बे धुना पेड़ा बनाम, एक बोरिया बे तिल्ली के बे बांधे के धुंधा, एक बोरिया लइया के बांधे के, बोरिया रामदाना के बांधे के, पेड़ो बनावा कहे बे लाग जाई 3-4 घंटा। हाँ, जो कुछ सुनाए उनाए रहिया बड़कई जिज्जी ना, तो टेम ना लागी ज्यादा, पता ही ना चली टेम का। टेम तो लागी, लेकिन पता ना चली। अच्छा ठीक है, चंपा चमेली बहिनी होरी आए रही, तुम्हारी नंदई दुइ दुइ ठैया बनाए लिए सही घर के, तब बहिने तो उनके चार चार ठे लड़िका दुइ जन इनके, अपने सबके लड़िका बच्चा खइहैं। हाँ, वहाँ तो बड़कई जिज्जी हर त्योहारे माए के बैठती ही चंपा चमेली होरी, आय, उनका तो अपने घर में त्योहार करे के चाहिए। अब अतने अतने लड़िका बच्चा बड़े होई रहे हैं, आय, उनहुन के आदमी हैं, और नंदोई जी हैं, सास हैं, देवर हैं, लेकिन पता नहीं कैसे हैं, भाग्यवती ही हैं का। अरे ठीक है, ते त्योहारे मइहाँ केहू को कुछ ना कहे के चाहिए, फिर अपनी दुइन ठे तो नंद है, सगी नंद, आय, ना कहे के चाहिए केहू कइहाँ कुछ। आ ते त्योहारे मइहाँ बहिनी बिटिया होती तो घर भरा भरा लागत है, सूना नहीं लागत है। नंद बिना तो नहीं नीक लागत ससुरारी। ई तो बात बढ़िया कहे, एकदम सही कहे बड़कई जिज्जी। अब एक्कौ नंद नहीं होती तब बहिनो साल नहीं नीक लागत है, ना तो शादी ब्याह में नीक लागे, ना तो ते त्योहार में नीक लागे। ननद घर लुटनी हाय दैया दैया, ननद घर लुटनी हाय दैया दैया, ननद घर लुटनी हाय दैया दैया, ननद घर लुटनी हाय दैया दैया। सास मंगई हरवा जेठनी मंगई लाकिट, सास मंगई हरवा जेठनी मंगई लाकिट, सास मंगई हरवा जेठनी मंगई लाकिट, जेठनी मंगई लाकिट। अरे ननद अब पेड़ा बाकी रहि गए, तब तक अउ सुनाइ दियो। हम सुनावे के गवने ठेका लिहा है ना, हैं? तुम पंचे सुनावत जाओ कि तुम पंचन के गाँव देश में नैहरे में कबो गवनई नहीं भई, हैं? न नैहरे भई, न ससुरे भई, कुछ सिखबई नहीं भई। का बड़कई जिज्जी, कैसे बात कर दिहा, मने हमरे मइके नैहरे तक का पहुँच गई कि हमरे नैहरे वाले का मतलब कुछ सिखउबे नहीं भई, हैं? हाँ तो और का, जब ना गइहा बजइहा तो यह कहबे करब कि नैहरे में कुछ सीख के नहीं आई। अब तो बड़कई जिज्जी गवाइन का पारी, गवाइन का पारी बड़कई जिज्जी, हमरे नैहरे तक का तुम पहुँच गई, मइके का बात आई गई, अपने मइके का हम बेइज्जती थोड़े कराई दियाब। बचपने से लइके पलेन पोसेन सीखेन हर चीज, तुम का बात कर दिहो, हैं? हमार मइका अतना मतलब संस्कार सीखेन, सब कुछ सीखेन है, तुम हमरे मइके तक का पहुँच गई। अब सुनो गौनई हमसे। यही खातिर तो कही थे, जौने तुम सुनाओ, सुने खातिर तो हम तैयार बैठी हैं, सुनाओ ना। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही। जब ले पिया मोरा खाना मांगे, जब ले पिया मोरा खाना मांगे, जब ले पिया मोरा खाना मांगे, बैठ के जेठनी पिया के संग खाए रही, बैठ के जेठनी पिया के संग खाए रही। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही। जब ले पिया मोरा हंस के बोले, जब ले पिया मोरा हंस के बोले, जब ले पिया मोरा हंस के बोले, करके चुगली तबाही मचाए रही। अरे बच्ची, छोटका, तुम बच्ची सही में तो हमका नाहीं सुनउतू, आय बच्ची? नाहीं बड़कई जिज्जी, हम तो गौनई गाइत रहन। अरे बड़कई जिज्जी, तुम सही न मान लिहे, उ तो हमरे नैहरे पर के बात कहि दिहे रहे, तौन हम गावे लागेन है। हाँ बड़कई जिज्जी, तुम तो सही मान लिहे। अरे बड़कई जिज्जी, झूठाए परेशान होइ गए रहे। चलो बहिनी, ई तो गौनई गाए तौन ठीक है। हम सोची कहूँ सही में तो नाय बहिनी हमका ताना बाना मारे लागी, सुनावे लागी। नाही बड़कई जिज्जी, मनिहो ना बड़कई जिज्जी, जब हम छोटी की रहेन है, मने गौनई उनई मने आवे लागिन है धीरा धीरा, तब सबसे पहिले गौनई बड़कई जिज्जी हमरे काने में यहाँ आवाज परी यही गौनई के, तब से बड़कई जिज्जी यहाँ गौनई हम याद कर लीना। हमारी इतनी फेवरेट गौनई है कि पूछो ना। वैसे गौनई तोर छोटकी बहुत अच्छी फेवरेट है। हमका बहुत नीक लागत मंझलई जिज्जी यह गौनई। ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही। हाय गौनई बड़ी अच्छी। हे मंझिलाओ, आ तोहारी बारी, ठीक है? हम गाय दीन, छोटका गाय दीन, अब तुम नहीं सुनायो। हे जिज्जी, हमका कहाँ आवत है? तो हमका लागत तोहरे नैहरे तक का जाए के परी, तब तुम सुनइहो। हे बड़कई जिज्जी, कुछ भी कह लिहे, लेकिन हमरे नैहरे तक का तुम न जायो। छोटका को नैहरे तक का तो चली गयो। तो वही से कहिस बहिनी सुनाई दियो, नहीं तो फिर तोहरे नैहरे तक का जाए के परी। सुनाई दी मंझिला जिज्जी, सुनाई दियो। हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी। अरे सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो। हाय दैया हौदा मा पारई जेठानी, हाय दैया हौदा मा पारई जेठानी। हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी। अरे बच्ची, तुम दुई जनी गौनैया सुनउतू के यही बहाने अपन अपन गुस्सा निखरतू बहिनी। तुम दुई जन कहीं बीत की गौनई मिली? अरे नाही जिज्जी, जौन है, औ कहा है ना, जैसे छोटका बचपन में यहाँ सबसे पहिले वह गौनई सीखी ना फेवरेट। तो बड़कई जिज्जी, यहाँ गौनई हमार सबसे फेवरेट है। बचपने में यहाँ हम ये गौनई सीखा रहा। अच्छा, एक बात बताओ महारानी होरी, तुम पंचे गौनई गावत जइहो कि धूंधा पेड़ा आज के जमाने में तैयार होइहैं, आय? ई धूंधा पेड़ा होइ गए कि बीरबल के खिचड़ी होइ गए? आय गई बुढ़ंचा पक पकाए। अरे बनौतै तो है ना, अब इही मुँहे से गाय लई त हाथन से काम करी थे, तो इमा तुमका कौन प्रागलम? तुमका तो कौन प्रागलम हुआ इनका ना चाही। ए प्रागलम की नानी, हमरी बिटिया दुई दुई ठई आए बहरवा बैठी हैं, अतनी आवाज लगाई डारा, तुमका पंचन का सुनाई नहीं परत है। अच्छा, चंपा बहिनी होरी आई गई का? हाँ, आए आए बैठी हैं। लरिकवन कहिया कम से कम धुने पेड़ा दे दिया, खाई लिया। चंपा चमेलिया होरी तो बरते नहीं, उनकी खातिन चाह पकौड़ी अकौड़ी छान दिया। हे बुढ़ंचा, जाओ, जब तक आज धुंधा पेड़ा ना बन जइहैं, जब तक लड़िकवन से कहि दिया बैठा, चंपा बहिनी, चमेली बहिनी, उनसे कहि दिया बैठत जाए, ठीक है? और नहीं दूसर चूल्हा रखा है, कहि दिया बनावे और खाए, चाह पिए, ठूसे। लेकिन कान खोल के बुढ़ंचा सुन लियो, जब तक हमार धुंधा पेड़ा आज बन ना जइहैं, जब तक हम पंचे उठब ना। ओहो, ई तो अच्छी जबरदस्ती है भाई। नंदरानी दुइ दुइ ठैया बहरवा बैठी हैं, अच्छी जबरदस्ती है। आवे दे छोटकौना, उनका ना आज पिटवाई दई तो तुम्हारी आज तिलवा अच्छे से निखरवाई था। अरे बड़कई जीजी, देखे, ये बुढ़ंची का कहि के गए हमरे कलुआ के बाप से पिटवाई? ए बच्ची छोटका, ज्यादा ना बोला करा तुम, नहीं बुढ़ंची के पिटवावे में एको मिनट नहीं लागत है। ए बहिनी होरी, ले तुम पंचे बनावत जा, हम जल्दी चाय पकौड़ी छान के चंपा बच्ची उनका दई दई जाए, नहीं तो बुढ़िया नाराज होइ जाई ना, तो संझा कहिया पूजा पाठ करे में दिक्कत आई जाई। हाँ, सहूर यही बतावा करत खीर। अरे हाँ बड़कई जीजी, त हम सोचबई नहीं बहना। ई ना बताई जब तक पूजा न होइ जाई, आई हरदई त भूल भूल जाई हम पंचे। जा बड़कई जीजी, तुम दई दिया जाए चाह पानी, हम पंचे अपन बनाई था। हे बड़कई जीजी, तुम ना उठो करहिया पर से, अब एक दई बैठी हो तो हमहीं दई आई जाए सबका चाह पानी। कम से कम यही बहाने बुढ़िया का गुस्सा तो उतर जाई, हम दिए लगबै तो। हाँ, जानी कि हमार कहा मानिस पतोहिया। ई तो वो बढ़िया बात बहिनी, जा तुम दे आ जाए, नहीं तो उका भरोसा नहीं ना है, कब त्योहारी में यहाँ पिटवाई दिए तुमका। जाओ, जा छोटकी, हम पंचे बनाई था, तुम पंचे बना, हम झटपट दई के आई था। ए अम्मा, तनी देर होई गई, तोहरी पतोहवा अबे तक का अपनी नंदन खातिन चाह पानी नहीं लेके आई, 1 घंटा से बनाई था। का करी बहिनी, बहिन बोली के तवान सब धुंधा पेड़ा बनावे में जुटी है। ये अम्मा तुमसे बताई, थोड़ा ना ज्यादा सर पर ना चढ़ावा करा, थोड़ा कर्रे से रखा करा अपनी पतोहियन कहिया। हाँ, बिल्कुल मान सम्मान करे अपनी नंदन का, जनतीन नहीं। बताओ भला, तेव त्योहारी मायन है, बताओ कहो एक गिलास झूठे हो पानी तक का नहीं लइके निखरा। ये नानी, हमरे भूख लागी। बैठा अच्छा लड़िकवा, हमहिन लाए धुंधा पेड़ा खाओ। लियो चंपा बहिनी, चमेली बहिनी होरी लियो, पकौड़ी खाओ अपन, खा जा, चाह लइके आई था। पाँव छुई नंदरानी, पाँव छुई नंदरानी। हाँ, हाँ, ठीक है, खुश रहा, बनी रहा, निकी रहा। मांग कोख से भरी रहा। नंदोई नहीं आई है? अब उनके काम है, का वहाँ से तवारी बैठी हैं। त्योहार आए रहा, तो हम पंचे कहा लाओ, अम्मा से मुलाकात करी आई जाए, अपन घूम घामी आई जाए, त्योहार मनाई आई जाए। नहीं, नहीं, वो तो ठीक है करियो। हे सासू अम्मा, और कुछ बनाई लाई? नहीं पतोहिया, चाह वाह लया बस बहुत है। चलो, सुधरी गए। बच्ची होरी, तुम पंचे बरती नहीं ना हो? नहीं, नहीं, बरती फरती हम नहीं रही था। हाँ, वो तो है, ये सब परबई कहाँ करी तुमसे पंचन से। देखत है अम्मा, कहबी तो सुनावत भौजी। अरे, का सुनावई? बरते बरते कहाँ रहती, शुरुए से नहीं रहती सबई। जा, जा धुंधा पेड़ा फिर बनवाई ले, चाह ला के दे दे सबका। अभी अब संझा का तैयारी करे, पूंजा पांजा के। ए भौजी, जतुए ते बैग उठा के लिए चली जाओ, भीतरे धरी आयो। अच्छा, अच्छा बच्ची, चलो भला बुढ़िया खुश तो होई गई, लागत गुस्सानी नहीं ना बा। ये अम्मा चाहे जसुए बोली ठोली मारिन दिया ते छोटकी। अरे चलो हइये ठीक है, खा जा पकौड़ी गरम गरम, नहीं ठंडाई जइहैं। ये नानी, हम धुंधा पेड़ा खाबे। हाँ, हाँ, अबे देखो, अरे छोटकी, धुंधा पेड़ा लाए लड़िकवन कहिया खाए लिए। अच्छा, लाई था सासू अम्मा। अबे देखो तोहारी छोटकी माई लावत है। ये खा जा सब जने ठूस लियो। दो चार रोज हियाँ नकाचिक कर दिया है। अपने अपने घरन में त्योहार नहीं मनावत जाए, नैहरे में त्योहार मनइहैं। खाई ले, खाई ले, माई लाए के दे दीस, खाई ले। अरे वाह, कतने नीक धुंध, हम तो खाबै। ए सासू अम्मा, सब तैयारी तो कई दीना, कौनो भूल चूक होए तो बतावत जाओ फिर। नाही, सब तैयारी होई गई, और कौनो भूल चूक नहीं ना। बस किस्सा कहानी अपन शुरू करत जाओ, टिकट टाकत जाओ फिर। हमें विघ्नहर्ता महाराज, हमें गणपति बप्पा कतने सुंदर लागी रहे। हाँ नानी, कतने सुंदर लागी रहे भगवान। अरे मझली, तो मांगे में सिंदूर लगउबे नहीं भाई। ये लगाई लिए मझिला। सॉरी, सॉरी सासू अम्मा, भूल गए ना है। हले सासू अम्मा, अब तो लगाई लीना। सासू अम्मा, फिर सब तैयारी होइन गई तो अपन किस्सा कहानी सुनावत जाओ फिर। अरे सुनावत नहीं जाते, तुमका सबन का आवत हर हर साल हमहिन सुनाई थे, हैं? सुना करतू, गुना करतू है। अबे तक का तुमका किस्से कहानी याद नहीं भे तिलवन कई? अरे सासू अम्मा, ऐसे गवनई भजनई सोहरई सब चीज याद ही जात, हमका एक तिलवन का कहानी, करवन का कहानी याद ही नहीं हुआ था। बड़की पतोहिया तो सुना, तोहिका जरूर याद होई हमरे सकट चौथ के जौन है कि कहानी। अच्छा चलो ठीक है, सुनत जाओ सब जने, फिर हुकारी भरत जाओ। हम तो सोचे ना सासू अम्मा सुनइहैं, लेकिन हमका कही रही तो हमहिन सुनाए दई थे। सुना, सुना बड़कई जिज्जी। एक गाँव में यहाँ एक महतारी बेटवा रहत रही। हाँ, हाँ बड़कई जिज्जी। हाँ बड़की पतोहिया सुना। ता महतारी जौन बिचारी बूढ़ी बाढ़ी रही है, बेटवा गरीब बहुत रहे हैं, बाप नहीं रहे, महतारी बेटवा खाली रहे, बाप बचपने में नहीं रह गए रहे। हाँ, हाँ। त जौन है कि अब गुजर बसर करे खातिर तो बेटवा बेचारा मतलब बड़ा होइ गया है, सयान होइ गया है, महतारी बूढ़ा रोटी पानी उनका खर्चा पानी चलत रहा, रोज इतना सबके हरहा चरा लावइ, आ फिर लौट के आवे सबके खूंटन मा बांध दिए, आ फिर अपन केहू केहू अनाज, केहू पैसा रुपया, अपन जौन जेका मन होत रहा उनके मजूरी दे दिया रहा लड़िका के। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी। तो होत करत, होत करत एक दिन ही तना फिर जौन है कि सकट चौथी माता का पूजा आवा उ दिन, तो फिर उनकी महतारी जौन है बरती रही वही दिन भाई। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी। तो का भवा कि भाई बरती रही तब सब तैयारी वैयारी करिन अपन, ज्यादा तो उनके पास कुछ रहा नहीं, अपन धीरे धीरे अपन यहाँ तिल्ली उल्ली कहूँ से मांग मूंग के अपन इकट्ठा करिन, गुड़ इकट्ठा करिन। हाँ, हाँ। तो अपन उनकी जौन देवरानी रही, उन्हें बूढ़ा महतारी की उनकी देवरानी रही, बहुत उनका मतलब जरती रही कि इनके एक बेटवा है, वो खर्चा चलावत है। तो का करिन वही दिन, तिलवन के दिन, वही सकट चौथ के दिन भड़काए दीन उनके बेटवा का। हाँ, हाँ, पतोहिया, फिर? भड़काए दीन, कहिन कि देखा तुम चले जात हरहा चरावे, अतनी मेहनत मंजूरी से तुम जौन एक एक पैसा, एक एक अनाज पानी कमात हो, दिन भरी भूखे पियासे बाहर हरहा चरावत मरत, आ चले जात तुम्हरी महतारी हियाँ अल्लो मतल्लो बनाए बनाए नीक नीक बढ़िया खाती हैं, आ जौन है कि तो ई तना कहिन। हाँ, हाँ। तो उ लड़िका उ नहीं माने कि नाही, हमारी अम्मा जौन रूख सूख सुबेरे बन जात एक दाईं रोटी, वह हमारी अम्मा खात है, और वह हमहू खाए के लइके चले जाइत, दुई रोटी बांध दिया तो हरहा चराइत, हुआँ दुपहरी भूख ऊख लागत तब खाइत है, और जौन है कि बाकी हियाँ सुबेरे खाइत जौन तो हमारी अम्मा वह खात है, हमरे पीछे पीछे तो कुछ नहीं बनावत खात है। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, फिर? तो फिर यही तना मतलब कहिन लड़िका कि हमका नहीं विश्वास है। हाँ, हाँ। तो उनकी जौन चाची वाची रही लड़िका के कहिन नहीं विश्वास है, तो आज एक काम करे, आज 4 बजे आए जाए हरहा लइके। आ देखे अचानक तोहरी महतारी बढ़िया सब चीज बनाए रही हैं, आ तिल्ली मूंगफली के धुंधिया पट्टी और तिल्ली के रामदाना का ई अपन जौन है कि धुंधिया पेड़ा चौरे के गंजी, अब तिलवा तो रहबे नहीं, उनकी महतारी बरते रही। हाँ, हाँ। तो फिर कहिन कि सब मतलब बनइहैं और तुम चले जाते ही तना बनाए बनाए खावा करती हैं, तिलकुट बनइहैं सब चीज। अब लड़िकउ का तना पता नहीं रही कि आज जौन है तिलवा आही, उनका तना ज्यादा जानकारी रहत नहीं रही ई सब चीजन के बारे में, घर से बाहर रहत रहे ज्यादा। हाँ, हाँ, फिर? तो फिर भी आए भाई, सोचिन चलो अच्छा तना कहती चाची होरी, तो आज वो एक परीक्षा ले ले अम्मा के अपनी महतरिया का। तो जहाँ भी 5-6 बजे हरहा लइके आवत रहे, आज 4 बजे आए गए। हाँ, हाँ, पतोहिया। तो आए गए तो देखिन कि उनकी महतरिया वो पेड़ा बनान जुटी, धुंधा बनान जुटी, धुंधिया बनान जुटी, अब गंजी उबाले हैं, और सब मतलब किचन में यहाँ, रसोइया में यहाँ मतलब सब देखिन तैयारी करे में जुटी हैं। तो भाई वो चुप्पे से देखें तो उनके बड़ा मतलब गुस्सा आई कि का मतलब हमारी चाची सही कहती रही। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी। तब भाई गुस्सा आई, तब कहिन, ई लगे बैग उठाइन और बैग उठाए के चल, कहिन, "अम्मा, आज के बाद से हम तुम्हरे साथे ना रहब तुम्हरे घर मा, हमरे साथे तुम बहुत जौन है कि धोखेबाजी काम करतू, हम चले जाइत है।" हाँ, हाँ। तो तुम हमरे पीठ पीछे बनाए बनाए खातू है, अब हम जाए रहन कहूँ शहर विदेश, हम जाब कमाब खाब, हमका ई बीत के धोखेबाजी महतारी ना चाही। अच्छा, अच्छा। फिर उनकी महतरियो बहुत समझाइन कि नाही बेटवा, आज तिलवा आही, जौन तुम खात, जौन हम खाई, सुख रूख सुबेरन बन जात है। आज तिलवा आही, आज हम तुम्हरी तई बरती है न, तो आज वही खातिर धुंधा पेड़ा बनाए रहन बच्चा। हाँ, हाँ। तब नहीं माने, तब महतरियो जान गई, लागत इनकी चाची वाची भड़काए दिहिन हमरे बेटवा कहिया। नहीं माने, कहिन हम जाब, अब हम मानब ना, अब तुम हमरे साथे बहुत धोखेबाजी करेउ, हम बतावा भला दिन भरी हरहा चौवा चराइत है, दिन भर भूखन पियासन मारित है, तुम हमरे साथे ई बीत करतू, तुम महतारी ना आयु, महतारी दुश्मन आयु, इतना उल्टा सीधा मतलब सुनाइन। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, फिर? तो फिर का, वह फिर लइके चल दिन बैग वैग, तो उनकी महतरिया कहिन, "अच्छा बेटवा नहीं मानत हमार बात, तो बैग लइके जाइन रहे तो जाओ, लेकिन ई तिलवा चौथी माता कई, ई हमें जौन है कि तिलवन का ई जौन है प्रसाद हुआ है बच्चा, इनका लिहे जाओ।" पोटली में ये मतलब गठरी बांध दीन, कहिन जहाँ तुमका दुख मुसीबत परेशानी हुए, इका जौन है कि यही तिल जौन है अपने चारी ओर जौन है गोंडा बनाए के, अपन बैठ के चाहे खड़े होई के सुमिरे तिलवा चौथ माता का, हमरे गणेश महाराज भगवान का। और अगर हम सच्ची पूजा तुम्हारी करेन होइहैं, आज बरती रहेन तुम्हारी खातिन, तो जरूर हर मुसीबत में यहाँ पार घाट लगइहैं, तुमका बचइहैं। अच्छा, अच्छा बड़कई जिज्जी, फिर? फिर का, वहाँ गठरी लइके भाई निखरी परे। जब निखरी परे तो होत करत, होत करत एक घने जंगल में यहाँ पहुँच गए। हाँ, हाँ, पतोहिया। तब पहुँच गए भाई, उनका नहीं रत्ता वत्ता पता रही कहाँ का जाए, कहाँ का नहीं जाए का, साधन सूधन रहे नहीं, पैदल अपन निकल लीन। तो फिर ई घने जंगल में जब पहुँचे तो वही मइहाँ एक जौन है बड़ा के शेर, घने जंगल मइहाँ सियार रहत है भाई, तो शेर खड़ा गुर्राए घुर्र घुर्र। अच्छा, अच्छा, बड़कई जिज्जी, फिर? तो ई मारी डेराए काँपे कि अरे दादा, दादा, ई शेर महाराज, ई तो आज हमका न बख्शिहैं। तब इनके वहाँ जौन गठरी इनके महतरिया बांध के दिहिन ना, ध्यान आवा कि चलो अच्छा, आज हम, अगर हमारी महतरिया सही कहती रही कि हम तुम्हारी खातिन बरती हैं ना ऐसा वैसा, तो आज सच्चाई पता चल जाई। तो वह तिनिक के तिल्ली निकारी नारी आरी अपने डाल लिहिन, और डाल के हाथ जोड़ के आँखी बंद करके खड़े होइ गए, आ सुमिरे लागी कि हे चौथी माता, हे गणेश भगवान, अगर आज जौन है हमारी महतरियो सही मइहाँ अगर तिलवा बरते हैं और जौन है कि हमारी खातिन इतना प्रेम भाव से बरते रही, आपके पूजा करिन है, तो आज जौन है ई सियार जौन है सामने हमरे खड़ा है, तो ई जौन है रूप बदल के गैया का रूप मइहाँ भगवान दइ दिए और चुप्पे चले जाए, आज हमार जान बख्श दिए। अच्छा, अच्छा, बड़कई जिज्जी, फिर? तब फिर का, यही तना जब करिन तो भैया भगवान के जो कहू सच्ची बरते करी तो भगवान जरूर चमत्कार करिहैं। तो भाई बदल गए उनके रूप शेर के, सियार जौन रहा उनके रूप बदल के गैया मइहाँ बनि गए। और बन के फिर आँखें खोल के देखिन तो गैया, फिर वो गैया बन के चले गए। तो ई बड़े खुश भए कि चलो धन्यवाद करिन। फिर आगे चलते बने कि ई तो बड़ा चमत्कार होइ गई, तो हमार जान बख्श दीन। तो इतना फिर आगे बढ़े तो एक नदी मिली गई। अच्छा, अच्छा, बड़कई जिज्जी। तब वो नदी मइहाँ अब कैसे पार करे, पीछे जंगल। सोचिन कि रात होइ गई, अगर हम हियाँ रुकबे तो हमका शेर बाघ चीता ना छोड़िहैं, कीड़े मकौड़े, इससे अच्छा हम नदी पार करी। लेकिन पार कसा करे, बहुत नदी गहरी, और न नाव है न कुछ है। तो सोचिन अब का करी, जौन है कि वही पार जाबो बहुत जरूरी, नहीं तो फिर पहुँचिहैं कैसे? तो फिर वह उपाय सूझा कि चलो महतरिया जौन दिहिन ना तिल, वही कहिया अपन प्रयोग करी। हाँ, हाँ, पतोहिया। तो फिर वह तिल लइके अपन वह नदी मइहाँ थोड़ा डार दिन, थोड़ा अपने आरी आरी कर लिहिन। और यही तना आँखी बंद करके कहिन कि हे जौन है सकट मैया, अगर सच्ची भक्ति हमरी महतारी करे हैं, तो ई नदी के बीच से रास्ता खुल जाए, हमका जाए के हम पार होइ जाए। तो भाई वही तना फिर चमत्कार होइगा, अपन पार होइ गए, वह रास्ता खुली गए, तो बड़े खुश भए। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, फिर? फिर का, ही तना होत करत, होत करत फिर एक गाँव पहुँचे। तो एक गाँव मइहाँ एक जनी महतरिया रही, मतलब वही इतना रोटी बनावत जाए, पूड़ी तलत जाए और रोआवत जाए। तो उनका देख के लड़िकउ कहिन कि का भवा, जौन है कि काकी, एक तरफ तुम बढ़िया पूड़ी बनाए रहे, गुलगुले छानी रहे, खुशी का मौका है तोहरे घरे, एक तरफ रोए जाए रहे, का बात है? तो वे बताइन। अच्छा, अच्छा, का बताइन? बताइन कि हमरे हियाँ जौन है कि भट्ठा हवे, हर जौन है कि साल एक बलि दीन जात एक लड़िका के, तो पूरे गाँव मइहाँ तबे वो भट्ठा चलत है। तो कहिन कि आज हमरे घर के नंबर, हमरे लड़िका एक अकेल है, यही के बलि चढ़ी, तो यही खातिन गुलगुला आ पूड़ी पकवान बनाए के आज हमार लड़िका आखिरी है, चला जाए बेचारा, बहुत रोवाई छूटत अकेल लड़िका, माँ भगवान एक लड़िका दिहिन, का करी, यही खातिन बच्चा पूड़ी बनाइत है, और यह कहानी है हमरे गाँव के। अच्छा, अच्छा, फिर? तो वही लड़िकउ मारी भूखे रहे कसी के, तो कहिन ऐसा करो काकी कि ई जौन है कि हमका दइ दियो तुम गुलगुला पूड़ी, तोहरे लड़िका के बदली आज हम चले जाबे, हमका लिअइहैं गाँव वाले बलि के लिए। अच्छा, अच्छा। तो वही सकपकानी जौन मतलब रही औरतिया, कहिन नहीं भाई, हम अपने लड़िका के बचावे खातिर हम दूसरे के लड़िका के जान थोड़े ले सकित भैया, मतलब मिनहा कर दिहिन। अच्छा, अच्छा, पतोहिया। तो नहीं माने लड़िकउ, लड़िकउ तो जनते रहे कि हमार महतारी तिल दिहे, हम बच जाबे। तो फिर लड़िकउ कहिन, अरे तुम विश्वास करो, कुछ ना होई हमका, हम एकदम सही सलामत लौट के अउबे, और दियो हमका पूड़ी उड़ी खाई। अब भाई दइ दीन, फिर औरतियो कहिन, लियो अच्छा नहीं मानत तो दइ दीन। और खाए के लड़िकउ कहिन, हमका खटिया डार दियो काकी, हम सोए जाई, और जत्ती समय गाँव वाले बोलावे अइहैं कि चलो अब तुम्हारा नंबर हुए तो हमका उठाई दी, हम चले जाबे। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, फिर? तो फिर यही तना कहिन चले जाबे, तो फिर यही तना आए रात में फिर बुलावे कि चलो भाई इनके जगाओ लड़िका का यहाँ। तो फिर आए जगावे, लड़िका उठ के बैठ गए, कहिन हाँ चलो हमका लई चलो। कहिन चलो भाई, लइके गए सब, उनका अपन भट्ठा मइहाँ बलि दिहिन, झोंक दिहिन, और कहिन ईंटा वींटा जब पाक गई 6 महीना बाद, तो अपन जौन है कि अपन निखारा जाई। अच्छा, अच्छा, बड़कई जिज्जी, फिर? फिर का भाई, इतना लड़िका वही ठुआ दूसरे तीसरे दिन गेंद वेंद खेलत रहे, तो वही भट्ठा मइहाँ टकरान, तो भट्ठा टन्न से बोला। अच्छा, अच्छा, बड़कई जिज्जी, फिर? तो गाँव वाले मनई कहिन, ऐसे कैसे टन्न से बोला? अबे तो ईंटा पकबे न भई होइहैं। आई अबहिन तो दुई रोज भई बलि दिहे, 6 महीना लागत ईंटा पाकइ मा इहाँ भट्ठा मा। ई तो जैसे लागत सारे ईंटा एक ही दिन में पाकि गए। अच्छा अच्छा पतोहिया, फिर? फिर का, सब गाँव वाले इकट्ठा भए, कहिन चलो देखा जाए ऐसे कैसे इतनी जल्दी ईंटा पाकि गए। तो जब ख्वादे लागी वही का भट्ठा, मतलब ईंटा वींटा जहाँ से अपन बनत सब निखारे लाग, तो वही लड़िका वो आवाज दीन, कहिन भैया आराम से निखारियो, आराम से। अच्छा अच्छा बड़का जिज्जी, फिर? तब फिर का, डेरानी, सोचे भूत ऊत कैसे का है। तो कहिन कि गाँव वाले प्रधान वर्धान आए सब जने, कहिन निकारत जाओ, कौन है के अंदर? निकारिन तो कहिन अरे भैया तुमका तो हम बलि दीने रहे, तुम कैसे निकरे? तुम को आयो? आखिर भगवान आयो, राक्षस आयो, भूत आयो, प्रेत आयो? कहूँ ऐसा तो नहीं कि भूत बनि गए हुए वही मइहाँ। अच्छा अच्छा पतोहिया, फिर? फिर का, सब जने अपन निखारिन उखारिन तो वही पूरी कहानी बताइन। कहिन कि हम बैठी गएन, बैठ के हमरी महतारी तिल दिए रही तो वही आरी आरी डाल लीना, प्रार्थना करेन, हे तिलवा चौथी माता, हे गणेश विनायक महाराज, जौन है हमरी महतारी अगर सच्ची भक्ति करे हुइहैं, तिलवा पूंजे हुइहैं तो आज हम बच जाबे आगी से। तो अपन बची गएन, पूरी कहानी शुरू सुनाइन कि ऐसे ऐसे हमारी महतारी जौन है तिलवा विलवा बरते रही, ऐसे ऐसे हम गुस्सा के चले आएन, हमारी चाची वरी भड़काए दीन, सब शुरू से कथा बताइन कि हम बहुत बड़ी गलती करेन, हमारी महतारी एकदम सच्ची रही हैं। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, फिर? फिर का, उनके गाँव वाले सब बहुत खुश भए और प्रधानो बहुत खुश भए, जौन राजा रहे गाँव के प्रधान, कहिन कि हम अपने बिटिया के साथे तुहार शादी करा चाहित, का शादी करी हो? अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, फिर? फिर लड़िका मना कर दीन, कहिन हम बहुत गरीब हैं, तुम बहुत अमीर हो, तुम ई गाँव के राजा हो, प्रधान हो, हम तुम्हें बेटी का शादी कर लियाबे, अपने गाँव जाबे, ले जाए के का खउबे पिउबे, हम बहुत गरीब, हमें लगे कुछ नहीं ना। तो मना कर दीन। अच्छा अच्छा, फिर? फिर ई प्रधान जब वो गाँव के राजा रहे, वो कहिन हम तुमका सब संपत्ति दियाब, हमार लड़की अकेली है, पूरा घर दुआर भर दियाब, तुहार गिरस्ती दियाब, सब कुछ दियाबे, अपन जौन साधन सूधन सब दियाबे, बस हमारी लड़की के साथे बियाह कर लियो, तुम्हारी महतारी बहुत सच्ची भक्ति उनके अंदर है। बस फिर भी हाँ कर दीन लड़िका, कहिन जब सब कुछ दिए तैयार अपनी लड़की के सब सुविधा साधन, तो फिर चलो। फिर बियाह कर दीन वही गाँव के राजा, फिर उनका लदाए फंदाए के सब गाड़ी घोड़ा बंगला सब दे दीन, खूब घर भर दीन, उनकी महतरियो से मिले जाए अपनी। फिर पूरी कथा सुनाइन अपनी महतरियो को लड़िका, उनकी महतरियो से आँखिन से रोए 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 अंधरियाए गई रहे, उनका देखाते नहीं रहा। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, फिर? तो फिर का, रोए रोए अंधरियाए गई रहे। जब ई गए तो गाँव वाले बताइन तोहार लड़िका आए, तोहार बहू बेटा आए और राजा के लड़की के साथ शादी हुई है। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, फिर? फिर भगवान उन्हें जौन है कि वही तिल्ली बची रही, वो लिहेन रहे लड़िका, फिर वही तिल्ली अपने महतारी के पास डारिन आँखिन मइहाँ, कहिन हमार महतारी अगर सच्ची पूजा करे हैं आपके हमेशा सकट चौथ माता, तो इनकी आंखें वापस कर दियो। तो फिर चमत्कार होइगा, वापस कर दीन, अपने बहू बेटा के देखिन। फिर बेटा उनसे माफी मांगिन कि मम्मी, महतारी, अम्मा, मतलब जौन है कि आप सच्ची भक्ति करे रहे हो, सच रही हो, हम चाची उनके भड़काए पा गए न है। और तिलवा चौथ माता सकट विनायक महाराज एकदम सच्ची भक्ति करे रही हो, तो देखो आज हम हर चीज से, धन दौलत से, आपके बहू भी आए गए, सब चीज से संपन्न होइ गए। और उनके घर के गरीबी चली गई, का नहीं बड़कई जिज्जी? हाँ, फिर उनके घर के गरीबी चली गई, पूरे गांव सबसे अमीर इंसान होइ गए, रहे लागी। तो यही लिए कहा थे कि अगर सच्ची भक्ति करो तो दिल से तो सब कुछ मिलत है। तो भगवान जैसे हमें सकट चौथ माता, विनायक महाराज, गणेश भगवान, उ जौन है लड़िका के जौन है कि अमीरी दिहे हैं और महतरियो के भक्ति सच्ची जौन है विश्वास पर खरे उतरे हैं, तो वही तना हमरी जतनी माताएं बहनें बरते रहें तिलवा चौथी, सबके मनोकामना पूरी हुए, सबके लड़िकन के लंबी उम्र बढ़े और कहू के जौन है रोग दोख न हुए, यही तना विश्वास बढ़े। तो सब लोग भाई जतनी बहनी होरी हैं, बिटिया होरी हैं, माताएं हैं, सब यही तना चौथी माता के बरत रखें, बहुत मनोकामना पूरी होत। बोलो सकट चौथी माता की, गणेश भगवान की जय। सही बात है भाई, जतनी भैया बहनी बिटिया लोग हैं, आज सकट चौथ माता का आज जरूर है, आप लोग तिलवा बरते रहो, सब मनोकामनाएं पूरी होती, सबके लड़िका बच्चन के लंबी उम्र बढ़े, आयु बढ़े और जौन है निरोगी रहें। बस यह मनोकामना हमें पूरे दिव्य आरबीएल टीम की तरफ से है। और आप सब लोगन का बहुत बहुत शुभकामनाएं तिलवा की, सकट चौथ माता की। तो बहिनी होरी, आप लोग कमेंट करके बतावत जाए बहिनी होरी, सब लोग माताएं लोग, कि आप लोग आज का सकट चौथ माता के बरते रही, आज तिलवा आही रहे बहिनी होरी, हम लोग बरते रहन, पूजा करेन। और हमें पूरे दिव्य आरबीएल टीम की तरफ से आप सभी का तिलवा चौथी सकट माता के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। हमरे गणेश महाराज विघ्नहर्ता आप सबकी मनोकामनाएं, आप सब बाल बच्चन के सुखी रहें, अच्छे से रखें और सबकी मनोकामनाएं हमारी तरफ से, पूरे दिव्या आरबीएल टीम की तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं और सबकी मनोकामनाएं पूरी करें गणेश भगवान महाराज हमें। बोलो सकट चौथ माता की जय। बोलो गणेश भगवान की जय। तो यही के साथ बहिनी होरी आज तिलवा का वीडियो रहा है। सकट चौथ माता का आप लोगन का कैसी लगी, जरूर कमेंट करके बताएं। और जो नए प्रिय भैया बहिनी जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर लिखो कि हैप्पी तिलवा या फिर हैप्पी सकट चौथ माता, जो भी है आप लोगन के यहाँ जौन अपन कहा जात हुए, आप लोग जरूर लिखो और सबकी मनोकामनाएं जरूर पूरी होइहैं। हमें पूरी दिव्या आरबीएल टीम की तरफ से दुआ है। तो तब तक के लिए बहिनी होरी भैया बाबू लोग दिया इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, धन्यवाद।